बनवारी, हमार हथवा छोड़ो, छोड़ो बनवारी, हमार हथवा छोड़ दियो। अरे हमार गुलब्बा, तोहार हथवा छोड़े खरते नाय पकड़े हई हमार करेजा। थामे खरते पकड़े हई हो, थामे खरते रमपुरहा। रहे दे बनवारी, अब तू हमार हाथ ना थामो, बहुत थाम लियो हमार हाथ, और हाथ थामे के नतीजा हम देख लेहन। वह दिन तोहार भैंसिया हथैनिया पकड़े रही रंगे हाथ, अल्लाह डंडवे डंडवे लतवे लतवे मारे रही, खूब तुहूँ के मारे रही, तब्बो तू ना सुधरत है हो, तब्बो तू ना सुधरत है, हमार पीछा ना छोड़त है, हमार पीछा छोड़ दे बनवारी, हम्मे नाई मार खाए के बाटे। देखा रमपुरहा, प्यार करे वालन के ना दुश्मन हजार मिलत हिन, हजार। तो का मनई प्यार करब छोड़ दियई? प्यार करे वालन के ना पुरबहा रस्ते रस्ते पे कांटा मिलत है, परग परग पे। तो का मनई चलब छोड़ दी? हम तो नाई छोड़ सकते, ना प्यार करब छोड़ देब तुहसे और ना चलब। रमपुरहा, हम तोहरे बिना नाई रह पाएब रमपुरहा, तुहसे बहुत प्यार करीत है, बहुत प्यार करीत है, अपने जान से ज्यादा। हमार जान चली जाए, जौन दिन नाई मिलबू रमपुरहा, हम मर जाब रमपुरहा, हम मर जाब तोहरे बिना। ये बनवारी, प्यार तो हमहू तुहसे बहुत करीत, अपने जान से भी ज्यादा बहुत प्यार करीत बनवारी, लेकिन का करी, जौन तोहार मोटकी भैंसिया हथनिया बा, ओसे हमें बहुत डर लागत है। और जनबे करत हो, ओकर हाथ लोहा यस बा, अगर एक थप्पड़ मार दी ना तो 10 घुमंडी खाब और 10 दिन कम से कम ना उठब। तो हम ई कुल मार खाब नाई चाहित है। हम जनबे करत हो शादीशुदा हई, हम अपने परिवार में खुश हई, तू अपने परिवार में खुश रहो। जाओ बनवारी जाओ, हमरे रास्ते से हट जाओ, हमें जाए दियो। ये पुरबहा, हम तुहसे प्रेम करीत है और तू हमसे प्रेम करत हू, तो हम्मे और तुहे केहू नाई जुदा कर सकत। तू मोटकी कौन चीज हो भैंसिया? हम ओका कुछ भी नाई समझते हैं, जानो। तू डराओ ना, ओसे बिल्कुल ना डराओ। ई का कहत हो कि हम अपने परिवार में खुश हई, लेकिन हम अपने परिवार में खुश नाई हई। मोटकी भैंसिया के साथे हम खुश नाई हई, हम तोहरे साथे खुश रहब, समझू रमपुरहा? अरे नाई बनवारी जी, एका काहे भुलात हो? हमहू शादीशुदा हई, हमरे रास्ते से हट जाओ, हमें जाए दियो। याद कर जब तू कवार रहलू, ये रमपुरहा, याद कर जब तू कवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। याद कर जब तू कवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। पहिले जवन रहा तवन रहा, अब भूल जाओ, हट जाओ हमरे रास्ते से, हमें जाए दियो, नाहीं तो केहू देख ली तो अच्छा नाई है। रमपुरहा, ऐसे छोड़ के हमें जाए के बात ना करो, नाहीं तो यही गड्ढा में ना कूद के अपन जनवा दे दियब, एका जान लिहू। और तुहें डर बाटे ना कि हमें केहू देख ली, तो चलो हम तुहें ले चली तो ऐसन जगह ना, ना केहू आवत है ना केहू जात है, खाली हम रहब और तू रहबू। और तोहरे खरते हम ना एक ठे गिफ्ट लेके आई, और कहिया से मौका हेरत है कब दी अपने रमपुरहा के, कब दी अपने करेजा के। तो रमपुरहा हो, चला आवा अपन गिफ्टिया दे दी तुहें। मरे वरे के बात ना करे। अच्छा चलो ठीक है, लेकिन हम ज्यादा देर ना रुकब, सिर्फ 10 मिनट रुकब। ठीक है रमपुरहा, 10 मिनट खरते चलो, लेकिन चलो हमार करेजा। रमपुरहा, हमार गिफ्टिया तुहें पसंद आए कि नाई? बहुत पसंद आए बनवारी जी, हमारा जो बहुत पसंद आए। जानू, अगर तुहें पसंद आई है ना, तो ब्लाउजवा सिवाय लियो, जौन पैसा हुई बताइ दियो, हम दे दियब। और हमार करेजा, जौन मोबाइलिया नाई दिए है, जब रिचार्ज उचार्ज खतम होई ना, तब बताइ दिहू, हम रिचार्ज कराइ दियब। और सावन के महीना भी चलत बा, और पूरा सिंगार ही बैग में धरे है, चूड़ी, पायल, बिंदी, लिपस्टिक, सब कुछ ही बैग में धरे है। और जौने दिन साड़ी पहिनू ना, और पायल वायल सज उज के, वह दिन हमें बताइ दिहू, तब यहीं मिले आवा जाई हमरे सब। अरे दादा रे बापा, ई तो बड़के बप्पा हुए। ई रमपुरहा का के सिंगरिया का करत हन गन्नवा खेतवा में। तनी सुनी तो कि का बोलत बतुआत हन, तब जाई बड़की अम्मा कनवा में लुक्की बार के आई। ठीक है, हमारा जरूर दे दे ब्लाउजवा सिए के। रमपुरहा, ई जौन सड़िया दे है ना, एकर ब्लाउजवा आजे जाके दे दिहू सिए के, और कह दिहू पीछे हुक वाला खूब डिजाइन वाला सिए चोली कट। कि तौने जब हमसे मिले आओ ना, यह साड़ी और पूरा सिंगार, लिपस्टिक उपिस्टिक सब चटक के लगा के आओ हमार करेजा जाने मन। ठीक है हमार करेजा, सुनत है कि नाई? हाँ, हमारा जरूर दे देबू, आजे दे दे सिए के, देखो हुकदार चोली कट हमार सिए ब्लाउज के गजब के। अच्छा बड़के पप्पा, रमपुरहा काकी के साड़ी, बिंदी, लिपस्टिक, मोबाइल सब कुछ देत है। बड़की अम्मा 10 रुपया मांग ली है चाट चाउमीन खाए के, तोहार करेजवा फाट जाई। हाँ, अब ये बड़की अम्मा का नाम फूकक पड़ी, तनी और सुन ली का का देत लेत है। अच्छा ये बनवारी जी, अब जात है ना, नाई तो आई केहू देख ली ना, तो तोहरे मोटकी भैंस का नाम जाए फूक के फिर आज फिर लठिया लठिया मारी। अच्छा जाए दे हमें बनवारी जी, हमें जाए दियो। अरे, ऐसे कैसे जात हो? यहाँ केहू ना आई, हम ऐसन जगह आए ना कि यहाँ केहू ना देखाई पड़ी इतना समय। तनी एक ठे गाना ना सुनाई दे हमार करेजा। अब जाते हम अपने बड़की अम्मा से कहे, ये कहा थे ना कि केहू ना आ सकत, अब लेके हम आए थे अपने बड़की अम्मा के। ठीक है, हमारा जरूर सुना दी थे तुम्हें गाना, लेकिन गाना सुनाए के बाद ये ना हम चली जाए, हमें मोटकी भैंसी से बड़ा डर लगा था। अच्छा सुनाओ हमारे जाने मन, जाने जिगर। मिलने से डरता है दिल, करार हो न जाए, ना मिलूं, ना मिलूं, ना मिलूं तुमसे ज्यादा, कहीं प्यार हो न जाए, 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 कहीं प्यार हो न जाए। दिल दीवाना ना जाने कब खो गया, तूने ऐसा देखा कि कुछ हो गया। कुछ हो गया, कुछ हो गया, कुछ हो गया मेरी जान। अरे जा बनवारी जी, हमरे बड़ा लज्जा लागत है। अच्छा ठीक है रजऊ, अब हम जात है। Bye bye miss, good night, see you again, कल फिर मिलेंगे तेरे मेरे नैन। Bye bye miss, good night, see you again, कल फिर मिलेंगे तेरे मेरे नैन। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। अच्छा ठीक है बनवारी जी, मिले कोशिश करब। अब चलत है ना, नाइत केहू आइ जाई ना तो कहत है बवाल हो जाई, बवाल। अच्छा ये रमपुरा हमार करेजा, जात जात एक चुम्मा दे दिया। आय हो हमार राजाऊ, हमें बड़ा शरम लागत बा हो, लाज लागल है कुल जब कहाला तू। अरे ये हमार करेजा, प्यार में लाज ओज नाई करे के चाही हमार रानी। अच्छा ठीक बा, जब ऐसन बात है तो हले ले लियो। आह, वाह करेजा वाह, एकदम दिल के सुकून मिल गया। वाह, कितना मीठा चुम्मा रहा तोहार हमार जानेमन। अरे तोहरा चुम्मा तो 12 वोल्टेज के झटका लगा दिस हो हमार करेजा। अच्छा ये बनवारी, जब रहा जाओ चुम्मा चाटी करके इतना प्यार करें, नाइत केहू आइ जाए ना तब हमरे सब पकड़ा जाब हो हमार राजाऊ, फिर अगले दिन कैसे मिलब? अच्छा ठीक है हमार करेजा, चलो चलो।